कस हो, ई का करत है? योगा भौजी। ई कौन योगा है? ई आटे खटिया तोड़ योगा। मोबाइलिया न तोड़ के नाश कर दे, खटिया तोड़त बाद में। अरे रे, का भा? चला धर्मेंद्र सरसों काटे गा है। धर्मेंद्र का? तब। जा काट दे ना। हियाँ नस न तोड़ा, चला खेते में तोड़ा। ई का चाहत है? का चाहत है? काम कराऊ, का चाहत ही? ए भौजी, तहिन या हमसे बड़वा रहे, तहिन जावा कर, हमका का भेज थे? हमका जिन भेजा कर ना। ना, तू दिन रात यहाँ खटिया उठक बैठक करत रहा, उहे ठीक है। अच्छा, चल, हम आवत, चल। ना, संगे चला, पकड़ा मोबाइल। हम आवत है जी। संगे चला, कहत ही। संगे ना चल पाउब ना, तो चल, हम आवत है। तोका बकैती पेले कह दे, दिन रात बस उहे आवत है। हमार मनई हुआं अंदरे, गाड़ी में राठा ना के दिन रात काम करत बाटे, कमात बा। हियाँ इनका अंग्रेजी बुक कह दे, खटिया तोड़े कह दे बस। मने ते का चाहता? चाहत कुछ ना न, सरसैया कट गई है, कुल पर्वत कट गई है। खाली बान्हे के है, लियावे का, चला बस। ऐसा करा, तू जा बान्ह दे, हम जाब ढोई देब, ठीक है ना? हम अभी आब ढोई देब, जा। अब जे जाबू? नहीं, बान्हू दे, चला इनके हिस्सा सब कह दे। हियाँ बना के इनका सबके थरिया भर खवउबो करे, चली खेते में सब करी। अबे चना उना खा ले तब, अब ठीक है, जा तू। अब भाई खेत में जा। चलबा तू अस के कैसे न चलबा? ऐसे कैसे चला जा, अब ऐसे कैसे? कैसे न चल? जा। चलबा कैसे न? देख रे भौजी, मारना बताए तही। मारना। त जा, हम आवत है ने, चल। अरे यार, तू एकदम से हमार जियरा कच्छ कइ देहे हा। कच्छ का, चल, हम आवत है ना। चल। कैसे कहा जाई बतावा, तू ही तो है, अखनी कराई सुनाई बरे, हाँ? कौनो ननद होतिन दू चार ठे, तो उन्हन से करवा लेइत हम हाँ, तो काम। चल, हम कह देब ना भाई, आवत है, हम पूरा संगे चलन, तोरे का लोना लाग बा गोड़वा मा? अगवा तो चलबे, हम पछवा पछवा आवत है, ते चल अगवा। बहुत पाछे चले के शौक है, देखी तान अगर 2 मिनट में ना फिर आवत है लेके। हाँ, हाँ, जा। जा गुलाबो भौजी, जा। जा, तू जा, हम जल्दी से। अब वही मकरी नहीं छटपटावा ना। हाँ, कहूँ ना जाए ना। दुनिया गुलाबो भौजी कहै, हाँ। तुहू कहत, हाँ, धई कनवा मुरेर दे, साल भर सुनबा ना। साल भर का 2 साल ना सुनबे। गुलाबो कहत है। अब तू संगे चलबा सरसों हाँ, बान्हे। चल, हम आवत है, चला। संगे चलबा, चला, कैसे नहीं चलबा? चला, हम आवत है, जा। संगे कहत है बहिन। हम ना जाब ना, जा। का बहिन, हम मार दे कपार फाड़ जाई तहार हम। कनवा का हमार पकड़े तई। त गुलाबो का कहत हा? हम ना कहब, जा। हम आई जाब, चला। जा नाही, संगे चला। हम चला आवत है ना। हम का बताई भगवान। भैया ना, एक आदमी मारत गया था हमका। जा। आए नहीं, यही पे इनका जीव जरत है। इतना कही सुनाए के, गरियाए के, धमकी दई के तब आए है कि चला आया। लेकिन जब सुनी जाए, असत का देवर केहू को न मिले, भगवान करे। का गुलाबो भौजी, ये खेतवा में अकेले लपटियान हा तू? नहीं तो चार छह जने के घसीटे आई संग हम। ना, तई बढ़िया से निहुर जा। बढ़िया निहुरबू, बढ़िया से कमवा करबू, बात ई बा ना। अब तू हमका सिखउबा निहुरे कैसे है, कैसे उठावे का है? नाही तो ओका अकेल देखे भौजी, हम सही बताई, अपन खेत देखे जात रहे, तोका सही बताई। अपन खेत वाला लील गा सारे परा रहे, हम हाके तब भगेन है। त हियाँ का चोखा मुआयना करे आए हैं? तोका देखे, अरे गुलब्बो भौजी, तोका देखे हम कहे जाई भौजी से तनिक बोल बतलाई ली, खेते में अकेल गया तू। हमसे हंसे बोले के जीव नाही कहत बा केहू से, जा। का? बस। काहे बिना? ऐसा नहीं, जा हट। काहे गुस्सा नहीं है भौजी? हट। ए गुलब्बो भौजी। हमसे बोला जी ना, हम अब वही मार और देब खींच के। सबका गुस्सा पता नहीं का गरमान चली जात यहाँ, हम पता नहीं का कई डाले। सबका गुस्सा वही तोहरे पे उतरी। ए भौजी, तोका के गुस्सवाए का रे? वही हम जा अपन काम करा यार, अपने खेते में जा। जा अपने खेते में। तू हमका ये बता, तू आ रिसियान काहे आ बस? बता भौजी। का बताई काहे रिसियान ही? ए, ओ कहाँ गए? ओ सनी भैकरा कहाँ गए? बनवाए नहीं सकत हैं का? ओए त सब नासा करे, उन्हीं त हैं। हाँ। उन्हीं के साथ हमरे करम में आगी लिखाई गया है। ओ का खटिए तोरत हैं का घरे? भतारे के हमरे मूड़े पे चढ़ के मेला मेला, "भैया चला जा कमाए न जाबा? हाँ। ए भैया, हाँ। चला जा कमाए।" ए भौजी, हम स्कूली, ए भौजी, पढ़ाई न जाबा का? तहीं रुक जा, तहीं रुक जा। फोनवा सारे करत हैं। अरे! पता नाहीं कौन रहा हमारा। सुने। चली देखी, गुलब्बो आए रहे सरसैया बान्हे, पता नाहीं बान्हेस कि नाहीं हमार। एक त उन्हीं में सब नास होत बाटे। जब तक ना जाई, भैया चला जा, उनके कबाड़े चढ़ा रही, चला जा। भैया कमावा ना, पैसवा कैसे आई, पढ़ाई कैसे जाबै? अबे, तहिया कुकुरात का है, हाँ? ऊ जवान है दुलहिन में नहीं रह के हमार जवान है काम करावता है, त तई ही जवान है ओका काहे परेशान करता है? अबे एको बोझ सरसों नाहीं बन्हान, आ तई ही का कार्य करते। तू कहाँ से बुढ़ाई दाई ताकत है, यहाँ चला आवता? अरे, अपन खेत देखा यार, भौजी से मिले, हाल चाल पूछत है। कबे तई अपन खेत देखे आई है, त हियाँ का करे, हमरे खेतवा में का करे आई है? अरे तो यार, राड़ पड़ोसी अगर है, बोल। अरे जा, जा यार, तू लोग काहे मूड़ा चुरत हा? काम कराई दा हमका। तो का करी हम? त हमार बोझ बन्हाए कि ना बन्हाए? कब बन्हाए? दिन बूड़ जुआ बाटे। बोझ बन्हाए, देखत क्या बेचारा। अरे मोरी माई। का भा? बड़ी तेज गोड़वई फाड़ लेहेस। देखा था, या देखा था, गोड़वा में घुस गयो भौजी दी। तो जा ए सनी, तोहरे यस का देवर केहू को ना मिलई। कहे चला तानी तानी मार के। चाप देत बाटे, फाट जात बाटे। अच्छा, बड़ी जोर लाग गवा। जिन रो, जिन रो, जिन रो। ई का करत? ई का थूक लगावता? अरे हम कहे जौन है लगा दे, जौन खुनवा बहात बाटे, चपक ले। रात घरे जाता चूल्हा पर हल्दी तेल गरम करके लगा ले भाई हम। अरे हम इतना मयात ही, आ तू हमरे ऊपर गरमात गया। का जानी का मुर्गा गोस खाए, हम थूक लगा दे हमरे गोड़े में। बस, पागल नहीं था, हम मुर्गा गोस खा भाई। ऐसा बा बुढ़ऊ, हम जात ही। तो ये बोझवा कब बन्हाए? बोझवा अब सबेरे बन्हाई। तो ये ऐसे हमारा सत्यानाश हो जात बाटे। घरे जाके आराम कराइए। हमरे गोड़े में चोट लग गा है। देखा था, गोड़े में लग गा, आराम। गोड़े में लग गा, ऐसा कर, त हियाँ से चल, भाग, भाग, भाग। हियाँ आके हमार काम जौन है, जात है बुढ़ऊ, ऐसा है सबेरे आऊ। सबेरे ना, ना समझत हूँ। ई हमार बोझवा देखत हूँ, सब फूट फूट अपने आप झरी जात बाटे, हमार नुकसान होत बाटे। अब अकेला ही का का करी बतावा, काटे ओटे है सब, अब बान्हे में टाइम लागी ताई तो बुढ़ऊ। ओकर लिया आए हो तू अपने पसिलुआ के? मूड़े तो हमहिन चढ़ाई, तो मुतही के करे मूड़े हमरे न। तो इस कहा था ज्यादा देवरे ओरे दुलार ना करे चाही। यही के मारी कही था, ओका जौन है शासन लगाए के, जौन है रखे रहो ओकरा। शासन में तू रहबे नाहीं करत, तोहका तो ऐसन इल्ली बिल्ली पढ़ाई चल देत हा, और तू हियाँ परेशान होत हू अकेले। जात है बुढ़ऊ, ऐसा है बहुत देर होत बा। नहीं, अबे जा जिन। तब। ए सनी, ए। का भाई, भाई? का? वो बुढ़ौना ने, हाँ? खेतवा में तोरे जौन भौजी के बना, पटावा तो सार पैसा वैसा दई के। कौन बुढ़ौना? उहे बुढ़ौना जौन बाटा है, धर्मेंद्रवा। वहू? हाँ, वो उहे हमका भगाई देहत, पता नहीं काहे। हाँ। अब पटावत बा भौजी के तोरे ऊ। अच्छा? हाँ। अरे तू जा आज इनका बोकला निकोल लेब हम की। झूठ ना बोलत है भैया, जाके देख ले। हम जात है यार। अरे नाही, संझा होत बा, जाए दे। अरे संझा होए दा, उहे त हम कहत है संझा होए दा। कैसे मारा ऐठा बर्रा जाता? ऐठा बर्रा ना जात ही दुल्हन, तू समझा करा। अच्छा, उ तोर मसेधुआ कुछ पैसा वैसा भेजा था? अरे का बताई, पैसा भेजत ही नाही। साल दुई साल में 1000-2000 भेजन कि नाही भेजन, उहो क्लियर ना रहत। एक आध दुई बार भेज दी। माने क्लियर उलियर नाही रहत, तो तोर खर्चवा कैसे चलत होई? अच्छा, बैठ, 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 बैठ। संझा होई गवा, हमार बन्हाई चाहे फट पड़े। आय हे राम, चली जात है ऐसे बुढ़ऊ रोवत गावत आऊ का। पूरी तरह से न चल पावत होई। अब पूरी तरह से का, जैसे तैसे चलत बा, खाए के होई जात बाटे, पहिने ओढ़े के होई जात बा, होइन जाता जैसे तैसे रोवत गावत आऊ का। हम कहत ही, तोर खर्चा अगर न पूरा होत होई, त हम दे देई। हमार त कमवा करते ही है, करत रहो। और बाकी तो हम दे देई। तोहरे केतना रुपइवा है? हमरे रुपइवा के बात जिन कर, तोर खर्चा हम पूरा कर सकी था, बस ई चाहत ही। तोका कौनो प्रकार की दिक्कत ना होई। हमार खर्चा बहुत महंगा, ना पूरा कर पउबा तू। कैसे? का 2-4 लाख लागी का तोहार खर्चा पूरा करे में? अब हमार सपना सुन लेबा, बहुत बड़ा बड़ा है। फिर अब सपना वाली बात आई गई, एमा सपना वाली बात का आई गई? अरे हम सपना पूरा करे लागब तब तोर मनसेधुआ त जौन है बर्बाद के हो जाई। तोहरे बलबूता यहाँ ना, हमार खर्चा संभाल न पउबा, ज्यादा बकैती ना पेला। ठीक है बुढ़ऊ, भला मजूरी दे दे तने बहुत है। अरे हमका जाए दे, जाना बुढ़ऊ, बहुत सब मजूर चला गए अपने मने घरे। सुना पहले, तू टेंशन जिन ला। संझा होई गवा, दिन डूबी गवा भगवान। अच्छा, पकड़, पकड़, पकड़ इसे चुप्पे में। तोर ई का हुआ हो? पैसा आटा छुपाए के रख, नहीं तो कौनो देखत होई हियाँ जौन है, खेतो और हरी में जौन है, कान पारे रहत ही। काहे बिना पैसा देता है के साथ काम का? ये तो समझते ना। जो मारे रहो, हमरे तोरे बीच ही बात रहे चाही, बाकी तहार नियत हमका ठीक जनात ना है ना बुढ़ऊ। अरे दुल्हन तू घबरा जिन, हमार नियत सब कुछ ठीक है। ये पैसा देहा काहे बिना हमका? पैसवा खर्चवा, तोर खर्चा पानी मान ले, कुछ खाए पिए, एक समोसा वमोसा खाए के मन कर दे तो कहाँ से होए? कितना खर्चवा अटई? उठा, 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 जल्दी, जल्दी, जल्दी। हला अपन पैसा ले ले। जल्दी। हम कर पैसा। केस खर्चा आई? ई खर्चा ना है बे, पागल है। हाँ। ई जौन है, कहत रही कि जौन है, कुछ खाए के मन करा, पानी वानी मंगा देता, तो वही हम कहे पानी वानी नहीं ले जाइए, तो हने ले 10 रुपया समोसा खाई ले। समोसा खाए ले? हाँ, वो अलग से, वो मजदूरी में ना रहे। समोसा खाती पैसे देना खाई? तू के होत है ई पूछे वाला हमार? अरे तोर देवर। देवर? देवर काम करत कि ना देखाते ये जौन है, वो आई हमरे गोड़े में खूंटी गड़ गवा। हाँ? हम रात भर ही डरे, केतना हमरे मार मसा खाए ले हैं। हाँ? संझा होई के सब मजूर अपने अपने घरे चला गए। अच्छा। अब जाई चूल्हा मूड़ी जाई के सुलगाई त तोह लोग के बनाई के पिलाई। अब चुप, अब चुप, हमार बात समझ। जब संझा होई के सब मजदूर अपने घरे चला गए, तो तय वहीं का करता है, का बताओ? अब सुन बे, हमार बाप हमका एक हाथ ना मारे बात लग। कबे अब तय हमका ना मरबे। तै हमका गरमाते है। गरमात है ये बे। हमका गरमात है। गरमात है ये। हमरे खेते में आके तै हमका गरमात है बे। तै तोरा कुछ पैसा समझ में आवत है? तै सारे हमरे भौजाई पैसा देता है। अबे पैसा हम थोड़ी देता है, हमारा खैरात थोड़ी है कि हम खैरात ऐसे सबका देब। ओका तो उ जौन है बेचारी सुबह दोपहरे से आ जाही, कहे कि हमरे भूख लाग बा, त हम कहे जौन है, अने ले 10 रुपया जा समोसा वमोसा खा ले, आ तू हमका आई के गरमाता उल्टा सीधा, बेवकूफ नहीं तो मारा भाई ससुर के नाते सही ये बात देखा बा। हमारे देवर ढेर बोला भरजिन। जा दादा, हमसे गलती हो गई, हम ठीक सुन ना पाए, बस। खुश आ ना? हाँ, खुश आ भाई, यही। अई जौन उल्टा सीधा बोले लागत है। चला तै फिर। का वही कहता ही है, अब चार गाँव में उहू जौन है, पहुँच में हल्ला मचाओ। नहीं, चला कुछ ना कहा, फिर 10 रुपये हम ले ली, भौजी दे दी। चाहे दुन्नू जना, चाहे जौन करा, ले लेकिन फिर हमारी कल जौन है, सब तो बनाई जाए चाहिए। चल भौजी, चल। तोर पैसा अटत है अपन ले। जाता दादा। हाँ, जा, जा। जा। लेकिन कल सुबेरे आके का बांध दे हट जा, हाँ? दुल्हनिया चली आए भी, हाँ, सुबेरे वो बांध दे, हाँ, हमार सरसैया और सैया। आज के बाद एकरे सारे खेते में आए जिन, ठीक है ना? काहे? ई बहुत छिनरा बा भौजी, देख, तोर छोटवार देवर है, हम एका सारे बहुत अच्छी तरीके से जाने थी, ठीक है ना? गाँव में ऐसा कोनो मेहरारू नाय बची है, जेका सार छेड़े न होई। हाँ? हाँ। का बात कर? हम जानी थे ना, चला। का भाई भैया रे सनी?